आइए, आइए, हमारे कंपनी का प्रचार। आइए, आइए, ऑफर सीमित समय तक। 5000 में पूरी दुनिया घूमे, 5000 में पूरी दुनिया घूमे। जी हाँ, आपने सही सुना, मात्र 5000 में पूरी दुनिया घूमे, 5000 में दुनिया घूमे। आइए, आइए, हमारे कंपनी का प्रचार, ऑफर सीमित समय तक। जो आएगा वो भी पछताएगा, जो नहीं आएगा वो भी पछताएगा। इसलिए आके पछताओ, जाके नहीं। आइए, आइए। का भाई, कहत बा यार, ई कवन हा 5000 में दुनिया घुमाई? 5000 में दुनिया घुमाई? ई तो बहुत बढ़िया बाटे यार। आ जाते तो हम घूम ले। सुना है कि विदेशन में बहुत कटीली कटीली एकदम छोकरियन मिलत हिन, नाचत हिन, गावत हिन, हाँ, सस्ता में रहत हिन। हियाँ के तो भावे नहीं देतिन। हुआँ के तो छोट छोट कपड़ा पहिर के ऐसे आवत हिन, लगे कहत ही ऐसे, "अरे होई दादा," से कहत ही ऐसे स्वर्ग दिखाई देत हिन। ए भैया, ए बाबा, ए करेजा, के है? हियाँ आवा यार, जौन कहत हा सही बतिया है? हमारे कंपनी का प्रचार, ऑफर सीमित समय तक, 5000 में दुनिया घूमे। हाँ बोलिए, आपको क्या करना है? अरे यार, तू तो कल्लू है। देखिए, मैं कल्लू था, अभी ड्यूटी पे हूँ। हमारे कंपनी का खास का खास? खास ऑफर है, खास लोगों के लिए, 5000 में दुनिया घूमे। अरे यार, तो हमहू के दुनिया घुमाई देता। ये ऑफर तुम्हारे लिए नहीं है। काहे? तुम लेड़ुआ हो। अरे यार, ई कवन बात भाई? रड़ुआ मनई नहीं जा सकतन का विदेश? वैसे हम तो सुना है कि विदेश सबसे ज्यादा रड़ुए मनई जात हैं। अरे रड़ुआ छोड़ा यार, रड़ुआ नहीं, हम कुंवारा है, कुंवारा कहा, कुंवारा। 45 साल के रड़ुआ होते हैं, कुंवारा नहीं, समझे कि नहीं? हाँ, वो ठीक है, तनी एमहू आवा, नहीं केहू और सुन ले। हाँ, बोलिए। कहत ही बतिया सही है कि 5000 रुपया में दुनिया घुमावत बा तोहार कंपनी? हाँ, हाँ, एकदम बिल्कुल सत्य है। कहत ही हमरो नमवा लिख लेते। ऐसा है, इसका फार्म भरना पड़ेगा और 5000 रुपया लगेगा। अरे, 5000 रुपया बड़ी बात नाई बा। सच ई है कि दुनिया घुमा देबे ना? हाँ, हाँ, बिल्कुल घुमा देंगे, इसमें कोई शक? नहीं, नहीं, नहीं। अरे, हम सुना है कि विदेशवा में एकदम कटीली नचनिया मिलत हैं, एकदम लड़की सुग्घर सुग्घर। बात सही है? तुहूँ उमर बीत गई, लेकिन तोहर छिनराई नहीं जात बा, हाँ? अरे, एहमे छिनराई वाली कौन बात बा? बड़े बड़े अमीर लोग जात हिन हुआँ, हाँ, अय्याशी करे। हम तो खाली घूमे जात ही। बतावा, हुआँ गोरी गोरी एकदम छोट छोट कपड़ा वाले ऐसे चड्ढी बनियान वाले मिलत हिन, उहुँ घुमउबे? अरे बिल्कुल, बिल्कुल, सब व्यवस्था बा एकदम टोटल। उ कौन देशवा है यार, जहाँ चड्ढी बनियानिया को रहत हिन लड़कियन, हाँ, और ठंडर? ठंडर नहीं यार, ओका थाईलैंड बोलत हिन, समझा? हाँ, वहीं तहीं दे हुए कचरवावे के व्यवस्था बा? बे यार, एकदम बौराहे बाटे का, एकदम लंठ नंबर 1 के है, हाँ? एहमा लंठई कहे वाले बात है, धीरे बोला नहीं केहू और सुन लेई तो कि सुखे का बुकिंग करावत है। अरे ओका मसाज कहत हिन, मसाज थाईलैंड में होत है, अब बहुत प्रकार के मसाज होत है। अरे आए हो दादा, अरे गोर गोर लड़किया जब हमका वो मसाज शमशान करही। अरे यार, शमशान नहीं, मसाज कहत हिन, मसाज। तुमको बुकिंग करवाना है? बताओ, फटाफट फार्म भरो और 5000 रुपया दो। है देखो, ये ऑफर सीमित समय तक है। अगर बुकिंग करवाना चाहते हो तो 5000 रुपया रोकड़ा दो। आंकड़ा? ई का होत है? नगद, नगद कैश दीजिए, फटाफट बुकिंग करो। डायरी भर गई है, एक लाइन खाली है बस एक आदमी का नाम लिखने के लिए, बाकी पूरे गांव की बुकिंग हो गई है। अच्छा, अच्छा, देत ही फटाफट, रुका, लई आवत ही। हले, ले 5000, बस फटाफट हमार नाम लिखा, बुकिंग करा। अब हमसे रहाइश नाय होत, अरे ओए हो दादा, आय हाय। हाँ, ठीक है, ज्यादा छिनराओ मत मेहराज जिन, समझा कि नहीं? लागत बा छिनरा नंबर 1 के है गाँव के। अरे भले हम रंडुआ मतलब कुंवारा ही भैया, लेकिन हम मेल के नहीं है। कौने मेल का हो, वो तो दिखाइए दे रहा है तुम्हारा चरित्र से। तुम्हारा चरित्र पैजामे में झलक रहा है, इसको बचा के रखो, नहीं कोई मिल जाएगा ना गाँव का बढ़िया कटोल मनई तो पेल देगा, समझे कि नहीं? ऐसा है, मैं चलता हूँ अब। अरे साहब, कुछ पर्ची उर्ची देबा? इसमें नाम गाम लिख दिया हूँ, पर्ची की क्या जरूरत है? अरे का सबूत आहे, कैसे हम जाबे? कल 10 बजे तैयार रहना, मैं खुद आऊंगा लेने तुमको। आय हो दादा, जवन कबहूँ सपने में नहीं सोचे रहे कि विदेश जाबे घूमे, एकदम गोर गोर कटीली ऐसे छोकरियन से मिलबे। अरे बाप रे, का बात है, मजा आई। हुआँ गढ़हू तालाब होई बढ़िया बढ़िया, वहीं नाव लेके चलबे। कस बे सुखवा, का मनई मन बहुत खुश होत है, हाँ? तोर बियाह तय होई गा का? अरे, अरे, ऐसे कौनो बात नहीं बनवारी भैया, बस ऐसे कोई खुशी बा और का। ई बताओ, तै का एक मनई के साथे बतियात रहे फुतुर फुतुर, हाँ? अकेस 5000 रुपया देत रहे ओका, हम तोका लखा, हाँ? कौन खुल्ला समय के ऑफर, ऑफर का कहत रहन, चिल्लात रहन? कहूँ जाए के बात करत रहे? कुछ नहीं बनवारी भैया, वो कलुआ है, कौनो नया कंपनी ज्वाइन करे बा, और 5000 में दुनिया घुमावे के कहत बाटे। खुशी के मारा फूला नहीं समात रहे कि अब हम जाबे विदेश। अरे ससुरवा, ई धंधा कब से खोल लेहस कलुआ? हमका बतउबो नहीं बा। आ सुखवा के लेहस फाँस, 5000 पेले बा। अब चलत ही हमहू हिस्सा मांगब। 5000 दे दिए सुखे? हाँ बनवारी भैया, 5000 दे के हम बुकिंग कराए लीने हैं। अब डायरी भर गई रही, हमारा आखिरी नाम रहा ना, बड़ा किस्मत के बढ़िया रही कि हमारो बुकिंग होइ गई। अरे ससुर, किस्मत अच्छी नहीं, खराब रही है, बढ़िया चूना लगाए। चलत ही भैया बनवारी, अब हमका कल के तैयारी करे बा, कल ही जाए बा हमका। जा ससुरऊ, जा। कहत ही भगवान कसम बहुत मजा आइगा। उ बोरिया में कहत ही पिसान आ चाउर रख ले आई, आ पूरा गैस के टंकी 10 लीटर भरवा लिए आई, कुकर है। बाकी कचालू उचालू बनाए के टिफिन में भरे है, और एमे विमल के थैला में बहुत बढ़िया से मसाला वसाला सब रखे है, उर्दी के दाल और रखे है, मूंग रखे है, हाँ, उर्दी के बरा ओरा खाए बरे, दही बरा, कुकर ले है, जहाँ मन करी जहाज रुकवाई के हुआँ, अब बनावा ले बढ़िया से गैस बार के एकदम आलू उलू उबाल के कचालू उचालू बनाए ले भाई। कस बे सुखवा, तोका तोर बाबू हरे घरा से निकार दिहन का? नाही बनवारी भैया, केहू से बताया जिन, चुप रहा। आजे कहे बा एजेंटवा बोलाए बाटे, यहीं सब सामान उमान लेके जात ही दुनिया घूमे। अरे ससुरऊ, ई सब सामान के लेके जात हबे? हाँ? अरे हुआँ बना बनाया खाना प्लेन में मिला था सब कुछ। हाँ? खाली दुइ जोड़ी कपड़ा लत्ता अपन लइ लेव बस, जहाज में सब फेंक देई, समझे कि नहीं? लेकिन एजेंटवा तो कहे रहन कलुआ कि सब जवन तैयारी करे गो, तैयारी सारा सामान लइ लियो। तो यहाँ एक नंबर के लंठ है। हम नाही, तू है, जौन तू टिकट नहीं कटवाया। आवत बहुत अब्बे पता चली। अरे सात समुंदर पार मैं तेरे आगे आगे आ गया, सात समुंदर, हो सात समुंदर पार मैं तुझको लेने फिर से आ गया। अब देखा गाना गावत बा, सात समुंदर पार से तुझको लेने आ गया, हमको ले बरे आइ गवा। वाह, देखा, आइ गया, आइ गया, आइ गया। बनवारी भैया, हम कहत है, ई समनवा हमार लदाई दियो तो। तहूँ के लदाई दे सारे, जिउ के जंजाल मिट जाई। ये गाँव के बोझ है तई, पूरा गाँव एकदम परपच बाटे। तई चला जाबे ना, गाँव एकदम सूना सूना रही, लेकिन वहाँ मजा बहुत बढ़िया आई। अरे यार सुखे, तुम ये सामान वामान लेके क्यों यहाँ बैठे हो? अरे चलबे दुनिया घूमे तो सर सामान चाही कि ना चाही? हाँ, चला दुनिया घुमावा अब। ठीक है, चलो मैं दुनिया घुमाता हूँ, देखना ध्यान से। देखो, ये रही दुनिया और ये घूम रही है। का कहो? ई है दुनिया? काहे, तोका नहीं पता बा का? स्कूल नहीं गए रहा का? अरे, स्कूल जब गए रहो तो मास्टर जी के मेजिया पे यही तो रखा रहन। मास्टर जी कहा ना, "यह देखा दुनिया घूमत बाटे।" अरे यार, मूड जिन खराब करा, 5000 रुपया लिए रहा दुनिया घुमावे बरे। हाँ, तो हम झूठ कहाँ कहत ही? हम बहुत कहत ही ना, कह रहे 5000 रुपया दो, दुनिया घुमाओ। दुनिया घुमावत ही, घूमत बा। ए, तू कह रहा अलग अलग देश पे लई चले के। हाँ, तो यह देखा ना, चाइना, जापान, थाईलैंड, सऊदिया, दुबई, अमेरिका, सब ही बा। एक देश से दूसरे देश फटाक से पहुँच जा, देखा था, घूमत बा। अरे यार, तू कह रहा दुनिया घुमावे बरे, अरे हवाई जहाज पे लई चले के। हम तुमको लंठ दिखाई दे रहे हैं क्या? नहीं तो। हमारे माथे पे कहीं लिखा हुआ है क्या मैं चूतिया हूँ? नहीं तो। ये बताओ, 5000 रुपया में हवाई जहाज का कौन सा टिकट मिलेगा? अपने ही भारत देश में सूरत से लखनऊ या दिल्ली के लिए 10,000, 15,000 का है, और भी 2 महीना पहले से टिकट बुक करना पड़ता है, और तुमको 5000 में दुनिया घुमाए देगा? कौन चूतिया बोला तुमको? अरे साहेब, आप कह रहे हैं 5000 में दुनिया घुमाओ। हाँ, मैं बोला था ना 5000 में दुनिया घुमाऊंगा, दुनिया घुमा तो रहा हूँ। अरे हमार पैसा डूब गया है बनवारी भैया, तनी हमार नियाव करा हो। अब सरऊ पूरी स्कीम समझबे न करबे, हाँ? ई जौन कंपनी के एजेंट लोग होथिन, इनकर बात के विचार करे के पड़त है। इनकर का बोलत है, ओकरे अंदर बहुत बड़ी बात छुपी रहत है। सरऊ पूरी बात समझबे ना, लप से मुँह डाल देबे, हाथ डाल देबे, ले भोगा। ये रही दुनिया आपकी, इसको घुमाइए, इसको घुमाइए जम के, मैं चलता हूँ। ए बनवारी भैया, पुलिस के बोलौता हो। अरे, ई सरवा लइगा हमार 5000 रुपया। अरे, जब उ कहे रहन 5000 रुपया में दुनिया घुमाउब, तो तोहका समझे चाही कि 5000 रुपया में आजकल का होत है, हाँ? बहुत कुछ होइ जात है 5000 में, हमरे लिए तो बहुत बा, साल भर हम खाइत बैठ के। फिर तू करे लंठई वाली बात। अब एहमे का लंठई वाली कौन बात है? अबे सारे, सब बैठेन के खात हैं, खड़ा होइके केहू नहीं खात है, समझे? अरे तुहूँ कलुए जैसा है, हम कहाँ भुलाए गए कि कलुआ तोहरे चेला है? हाँ, तुहूँ हमका उलझावत है। हे भगवान, लूट गए, बर्बाद होइ गए। जौन पाए हा दुनिया, एकर लई जा, रोज घुमा वही में, संतुष्ट रहो, समझे कि नहीं? अब हम चलत ही। हमें लागत बा कि कलुआ तोहार मिली भगत बा हमका चूना लगावे के। देख ले, हम अपन 5000 वसूल के रखब। हाँ, हंसा जिन भैया हरेन। वीडियो कैसन लागन, कमेंट में ही बतावा। वीडियो अच्छा लगा होए तो लाइक करें, कमेंट करें, शेयर करें। और चैनल पर नवा है तो इधर देखा, इधर चैनलवा सब्सक्राइब करा, फिर घंटा वाला बटन दबाए दे, टन, ऐसे। हाँ, मजा करा। ऐसन कौनो स्कीम आवे गाँव में तो ये ऐसन स्कीम से दूर रहवा करा, समझा? हाँ, चलत है भैया हरेन, जय राम जी की।